साहब ना, 20,000 तो पार्टी दिए, ठीक है। अरे, अरे, दिया भाई। मालिक, कमवा कौन करे का है, बताओ? कमवा यहीं करे के बात है। बस, बस यही। कहाँ से भाई मालिक, बताओ बा? या ऐसे ना है, जौन है, ऐसे जाए के बस ऐसे बांध लिए एक बार। मालिक सुना, चाहे आज गोली चले, अब चाहे चले छर्रा, अब इना का कब्जा के जाए ना है ना। एक बार लेकिन ऐसे बांधे। मुला मालिक आगे बगल हो जाला है, लाग जाए तोहरे। हाँ, बांधा। उल्टा ना है, उल्टा ना है भैया। का मालिक कहा था तू अब? सीधा भैया करा। अच्छा, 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 मालिक भुला गए। हाँ, ऐसे जौन है एकदम मालिक हमें बताए रहा, अब मालिक, हाँ। दिहाड़ी हमें ढंग से दे दे, हाँ। हाँ, हाँ, तुका मिले, ढंग से मिले। हाँ, वो है कि। हाँ, एकदम बढ़िया जौन है, मेड़ बांध्या। मालिक मुला जौन बा, आ कई पार्टिया दमदार तो ना है ना? वो तो हम ना जाने तो अपन हम बांधत हई। हाँ, नहीं तो हमहूँ पियले। पियले तो देखा जाए बाद में, पहले का जौन है बढ़िया सीधा बनाओ एकदम। मालिक मुला सुना। हाँ। का दो शीशी चाहे दरुइयो ले आओ क्या? आ जाओ तो शाम के मिले। मालिक हम करत हई मुला एक आध तो पैक मारा देते। अरे तो भाई मरवा देबे जौन है तो फिर मेड़वो ना फिर बने। मालिक मुला सुन लिया। हाँ। ये आवे के बात कह दे, आए तो हुक मार दिए भाई, पैसा वाला है। वो बाद में देखा जाए, पहले जौन है मेड़वा सही करा। ठीक है। हाँ, हाँ, एकदम सीधा बनाया। हाँ, हाँ, एकदम सीधा। ये सीधा ना? अच्छा होत बा, इधर का। अरे मालिक, ये तो कम ना होए। कम ना है, जौन है, सीधा बनौबा, जौन है, कम ना है। हियाँ से बताए रहना है, कहू आगवा चल के मारा जाए हमहू। सीधा बस, सीधा। अच्छा, ठीक है। हाँ। मालिक, हाँ। इतना काम केहेन, हाँ। एक काम करा, जा, जा, पानी ले आओ, समोसा वमोसा ले आ, पियरा वाला माना के ले आया। ठीक बा। हम बांधा था, जो होई देख ले। ठीक बा। यहू आ जाए, ये कुदारी के बेट देखा था ना, हाँ, ए बेटवा, बेटवा मारब। हाँ, हाँ, सीधा कह दिया एकदम। हाँ, एकदम ओकर टियर रहे, सीधा कह दिए मालिक। हाँ। यहू के ले आए, यहू। ई का बात है? अरे, वो रॉयल स्टैग के बोतलिया। अच्छा। और का? तो उ शाम के मिले। अब मालिक ना जानता, विवादित जमीन है, पी लिया भाई, तो हमारे सीनवा ऐसे चौड़ा है के ना, ऐसे। अब मारब जरूर। ठीक बा, फिर जौन आ ले अबे। अब ना पियाए खवाए रहा, बस पूछे, पहले गाड़ी में डाल लिए। ठीक है। हाँ, तो जा फिर यहाँ से, पिया ना करना है, तू ही कबाड़ दिया, पसवा यार, तुम जा, हम मैं बांधा दिया। चला, ठीक बा। हाँ, बांधा। बाबा, सीधे बांधा। बांधा ही दिया, तू जा यहाँ से, हाँ, बाहर दिमाग ना चाटा, जा। हाँ, जा, फिर ले। जा यहाँ से। परेशान कर दिए भाई। देखो, वो पूछ के बंगड़वा बांधा था तू। ए मालिक, के हुआ तू? अरे यार, हमार जमीन यहाँ, यहाँ। तोहार जमीन ये? हाँ। हम मालिक सुना, बुरा न माने, हम ना जानत रहे हैं। पूछे कैसे? सुन लिया मालिक, गुस्साया ना। हम मजदूर मनई होई, तू बलौदा मालिक तो। तोरे कहेंगे। सुना मालिक, पहले हमारी पूरी बतिया सुन लिया बा। हम चार घरे के बिलार होई, बात समझे जाए। हाँ। तू बलौबा तोहरे खियाऊ, वही बलई है उनके खियाऊ। हाँ। चार घरे के बिलार होई, उनके खिया चला जा तो हूँ दुई पैसा पाऊ, तोहरे खियाऊ बुनाऊ। अब अरे मालिक सुना पहले, पहले मालिक सुन लिया, चाहे बर मरे और चाहे मरे कन्या, हमें दक्षिणा से मतलब है। तो मालिक भी है, सब बात यह गुस्सा है। बुलाओ। मालिक पानी लावे गवा है। यार, तू आया कैसे? मालिक वही झिनका बला के लेके आवा है। तो झिनका के बुलाओ, गए कहाँ गए? हम देखा, रुक जा, मालिक बुलावत है। अरे झिनका भैया, पनिया लेके आवा, दियर करता है, आवा हाली से। हाँ, बाटे हुए हैं। औते हुए हैं, गोहराए, वह आवत है। आवे दिया झिनका। मुला मालिक, हम काम बंद ना करब। यस ना होए। मालिक, हम पक्का लिए बर होई। पक्का। हम मालिक के वफादारी करी थी। नहीं भाई, पहले रुका, आवे दिया झिनका का। का भवा? का भवा? का भवा, या बाटे यार। दिखाता है, का करता है? अरे मेड़ बांधत है, और का करत है? अरे मेड़वा कहाँ बांधत है? यह बांधत है, यह। अभी का आवा है? वो का बात है? मेड़ तो हमारे यहाँ हियाँ बा सीधा। ए, भैया, हाँ, ये हमारे तो कहाँ हालत है? अच्छा, मालिक हियाँ से बांधी? अरे यार, हमार कहाँ मन बा? हमार कहाँ मन बा, तो उनका कहाँ मन बा? नहीं, नहीं, तोहरे मानम मालिक। हाँ, तो यहीं से मैं पैसवा अरे, तू हमरे में कहाँ हलबा, इनका ई या निसनवा हमारी या मालिक, हियाँ से हम बा, इनके कहे करब कि तोहरे कहे करब, ई बताओ। यार, तो इनका हियाँ से एरिया बा, एरिया हमार बा, तो हिमा काहे तो तू दू जने आपन समझा ना। हाँ, बा ठिकाए ना। हाँ, काहे ना ठिकाए? काहे ना ठिकाए? बात समझा करा। हाँ, हम बात समझी का। अब हम फोन कर दिए प्रधान लगे। प्रधान के लगे करा, चाहे जेकरे लगे करा। हाँ। हम आपन बांधत है, बांधे दिया हमें। अच्छा, तू हमरे में बंधबा जबरदस्ती? और का? इतना होए। रुक जा। हम अपने में बांधत है। रुक जा। हाँ, प्रधान। अरे यार, ये सब झगड़ा करता है यार, अकेले पाइके मारता है। ए भैया, रुक जा। प्रधान हम रुकब, हम प्रधान आवे चाहे जे आवे, हम लेबर मनई, हम करा करब। नहीं, ऐसा ना है, तोहार कहाँ नहीं, हमार भैया? दिहाड़ी कट जाए। अरे यार, जल्दी आओ, ये झिनकू बहुत है, बहुत उखमजी करता है यार, जबरदस्ती खेतवा हमार कब्जा कर लेता है। ए, रुका भैया, रुका। भैया, काउ करी, हम पैसा पाई। अरे, पैसा पा के जीव ले लिया बा। लिया, बात करा। ले, बात करा प्रधान से। ए, गरियाओ ना, सीधे चलाओ। कहाँ हा तू? हाँ। अरे लड़ऊ भाई, आवा, ना बहुत है, अब्बा एक बेटवा ना जब गारे दिया बात, एक बता दिया है। आओ। ऐसा है, वो बरना बोला। हाँ। आओ, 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 पूरा जो देखा जाए। तो जबरदस्ती कैसे करता है यार तू? हमारे मालिक के गारी ना दा, वफादार नौकर हुई। है बोला ना, अब्बा जान लिया ठिकाए ना। हाँ? नहीं, क्या करता? अब्बा फिर जान लिया अब्बा। आओ जल्दी आओ यार, नहीं तो लागत भाई, वो सीखे बा लाठी चलावे। आओ जल्दी आओ, कहाँ है? पहले। अच्छा, आओ भैया। फोन रखा, अब आवत है प्रधान, अब देख ली तोरे। अरे यार, अब्बे जान लिया, बहुत बड़ा गड़बड़ होइ जाई। हाँ, हाँ, बस वही पिछवा एकदम है ही। आओ। करे रहा काम जल्दी जल्दी। का हो? ए, बगल हो जरा, तोहिन के काट कूट दो, बता दिया भाई। डरबा? अरे, क्या गरिया होता है? क्या गरिया होता है? मैं मौके प्रधान है, ठीक है? नहीं, हमारे देखा था प्रधान भैया। अरे, प्रधान का पाए लागी? इसका दो मसाले अंदर करवा दिया। पाए लागी का? नमस्कार। देखा था जमीनिया, जमीनिया। ए प्रधान काका, हम ना जानत रहे तू ग्राम सभा की एक प्रधान है, नहीं तो हम हाथ ही ना लगाए। जमीनिया देखत है। जब जमीन हियां से बाटे दोनों जने के, हाँ, काका, यही से बात। तो इनके के हम काहे बांध लिया था? इनके या यही बात। प्रधान, हम यही से बांधत है। अरे, इनके या यही बात। अच्छा, हियां से बात। यही है, अब ये हियां बांधत है। एकदम इनका बुलाए के पूछ लिया रहा कि हम जात है बगिया वाला मेड़ बांधे। हाँ। तो इनका टाइम ना रहा है, कहूँ गवा रही। अरे आए ना भाई, मान लिया प्रधान काका, सबेरे तीन चक्कर लगाए, ये ना मिलता है हमें लेबर। अरे लेबर मनई किन के लावा रहे। यहाँ से बांध लिया, तबो ना बांधता है, कहता काहे दारू साहब, यह समझ ले, आ का इनका? प्रधान काका, हम लेबर होई, हम मजदूर मनई काम न करब, कैसे पैसा पउबे? कागज चुप रहबे कि नहीं? अच्छा काका, बंद रहा, चुप हो जा। कागज लेके आओ। जब इनसे एक ना पूछ लिए के रहा तू है कि भैया दादा आके अपन बगियवा नपाए लिया। तो? एक काम पे गवा रहे, गवा रहने। अरे तो आयन कि ना आयन? एक रोज रुक ना सकते का? प्रधान से आग ना मिल सकत रहा है। या देखा, या देखा प्रधान, या इनका ही है, या यही। कौनो बात हुआ चाहे तो बुलावना चाहिए। हमका लागत भाई चुप्पे से गड्ढा हुआ खोद ले रहा। तीनों जना चुप रहा, कान में रुई डाल लिया। हम तो प्रधान लेबर हुई। गचर गचर लगाए हैं। प्रधान हमें ना पता रहे तो लेबर मनई हुई। यार जबरदस्ती प्रधान हमारे यहीं से बाटे। गचर गचर करबा, हम भाग जाओ अपने घरे, ठीक है? मालिक हमारे भलाई है। देख लिया, जौन जो उचित देखा कराए दिया, हम दो पैसे नहीं बोलता है, गचर गचर तो हिन पेले यहाँ। अरे, दूर से बात करा, दूर से। अच्छा मालिक, ठीक। के शराब पेबा वहन से? के पेबा? मालिक, हम ही पे ही दुई पैक, ज्यादा ना। तो साइलेंट रहा, ठीक है? ठीक है मालिक। खतौनी अब्बे नपुआ जाता है, दोनों जने के बगिया, ठीक है? ठीक है। कागज लेके आओ। कागज, कागज लेके आओ अपन। कागज लेके आओ, हम या चिट्ठा धरे है, का अब अधिकारी। हम घरे मोबाइल रखे आए हैं। चला ठीक है, मोबाइल लेके आया, तोहार खतौनी कहाँ से आया? अरे या धरे है या पन्निया में की। ला पन्नी हम देखी तोहार। ले चुप पे देख ले, इनका सबका नहीं दिखाया। प्रधानों के हलुआ समझ ले यार, हैं? नहीं। हलुआ कैसे समझ लिए भाई? एक तिजोरिया के चाबियो धरे है। हाँ, ठीक है। हाँ। तोहार ही वारी भाई। हाँ, अब लेकिन इनका यही बाय, अब हियाँ बांधत हैं। अब बताई थई हम। ठीक है? इनका यही वरिया बाय। इनका यही वरिया बाय है? हाँ, यही ना, और लेकिन हियाँ बांधत हैं। तोहार यही हिस्सा है कि इधर के हिस्सा है? अरे, यही पर से हमारे यही का है। इधर का है? इधर का है। अच्छा, उधर का है। और इनका यही पर से वहरी का है। प्रधान काका, यही पर से इनका इधर ही है, बता, बता है। मुला पहले निसनवा हियाँ लाग रहा है, मारा। चला ठीक है, दोनों जने के बाँट दिए थे, ठीक है? नहीं, ऐसा ना ठीक है। ए, प्रधान, प्रधान काका। अच्छा ठीक है, नेग पान नपवा दिया, चोर। वो जो ना हमार हियाँ बा। यारा न्यारा भैया, यारा न्यारा। नेकपाल के बुलावत है, एकदम साइलेंट रहे। प्रधान काका। हाँ, बताओ। आज इनका यारा न्यारा करा देता, हमरो 10-15 दिन के काम बा कमाई। हाँ, लेकिन दूर इस बात करा। ठीक है। गंधात है। ठीक है। 6 महीना हो गया, लागन नहाए ना है ना। हाँ, काका। और दारू दिन भर ना पिया करा, नहीं 307 में अंदर करवा दियब ना। काका, ये वाला मांगत रहन जौन बा। जब इनके मालिक का तयका मांगत रहा, तब बताओ ये कौन कसम हुई है? अउबा प्रधान के लगे तेल लगउबा फिर। प्रधान काका, का यही करी? मारा हमारी जान सुजान ना, ये हमार मड़वा समझ अच्छा, ठीक है, नेकपाल का फोन लगावत है, चुप रहा सब। प्रधान काका, एक मिनट सुन लिया। सर्वी सर्वा आपा तेल दूसरे के लगाई, तोहरन लगावे के पड़त है। जब प्रधान का केहू कुछ समझते ना है ना, तो अब नेकपाल साहब का बुलावत है हम। अरे, तोरे सामने में मड़वे काटत रहे। चला ठीक है, चुप रहा। हाँ। हेलो। हाँ प्रधान, कौनी जगह? पलटू बगिया मा। ठीक है, दोनों पार्टी रोके रहा, तुरंत आवत ही। ठीक बा। आज वारा न्यारा होइ जाए। हाँ, ठीक है। हाँ। साहब, यहाँ तमीज से बात करे का है, हूँ। ठीक बा। प्रधान के बेइज्जती कराए दे हैं। और का हाल है नेकपाल साहब? साहब, नमस्ते। एक काम कर, तहसील चल फोन। नेकपाल साहब, हम तो प्रधान है, जनता है। बाबूजी, राम राम। मुला नेकपाल साहब, प्रधान हो ना, कि अब सीधे तहसील एक पियला था। चला, तहसील चला। आओ, आओ, सर। चला, तहसील में रफा दफा होए अब। चला, वहीं असिस्टेंट साहब, आप ना बोलत बोलत हो। ले दे के कुछ काम है जा चुप्पे से। अब बिना देहे काम ना हुए एक बार अब। कितना दे दिन जाए? कम से कम 20,000 रुपया लागे। धरे हा। केहू कर्जा उर्जा लिए करे? दिन भर लगाए बिट्टे रहत है। नहीं तो थोड़ा सुपारी खा ले रहे। सुपारी खाए ले रहा ना कि वो खाए ले रहा। अब यही वाली तोहार जमीन है। पहले सुना हमार बात। लेकिन ये सब जबरदस्ती करते हैं। गाचार गाचार न करा ढेर। तोहार यही वाली हिस्सा बा ना? यही वाली है। हाँ, तो साहब से बता जा कि हमारे यही वाली हिस्सा बा, हमें जमीन चाही। अब 20,000 रुपया हम तुम्हें घूस दे दिए, हम अब्बे नेकपाल साहब से बतला दी थे, ठीक है? चलाओ, चली। चला, देखी थे। हाँ, चला। आओ, चला, दू जने समझौता करा दी। कौनो बात नहीं, मामला बहुत तगड़ा है। और वहाँ एक कुदाल। कौन पार्टी? 302 वाला। हाँ, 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 समझा था। रजिस्टर लाओ। यहीं बैठ जाइए का? ये साहब। साहब। हाँ साहब, यहीं बैठ जाइए का? रुका रहा, मालिक हमरे कम पढ़ा लिखा है, हम इनके बोले पड़ा था। मालिक हमरे जोर मालिक है नेकपाल साहब, हमरे मालिक के बीचवा में हार्ट अटैक के पेशेंट हो चुका रहे, ऐसे थोड़ी तकलीफ बा उनके, हम मनई त नहीं होई। तो बगियवा में दूसरे बगिया में बंधवा तुम ये? नेकपाल साहब गुस्साया ना, हाथ जोड़त ही तुमसे। काहे, उनका गुर्दा खराब बा का? गुर्दा नहीं खराब बा, हार्ट अटैक के मरीज है, हार्ट अटैक। कई मुकदमा उनके ऊपर का? नेकपाल साहब, सुन लिया पहले बात। नंबर बताओ। प्रधान, तू सुन लिया, बहुत चौड़ियात हा। और ज्यादा दिन अब ना रही का भाई? ए, गरमा महीना तुम दिखाई दिया हम। सुन लिया पहले। लिखना लागे भाई, लिखा मुकदमा। दोनों जने सुनबा का ना, असिस्टेंट साहब, आप आओ। 1 लाख ले लिया का फालतू ढेर बोलत हा। हाँ, हाँ, तो कल्लम लेके आओ, चलाओ, दे दिया हमें। एक गोरिया यार ओहर कह दिया, बस सब काम हो जाए। तोरन हाथे में बा साहब। 20% तू ले लिया, 80% हम ले लिए। ऐसा ना हुई। काहे? 50-50 पे। 50 ना है। तो का मौतो है, ओकरे बाद मौके प्रधान है हम। दोबारा फिर नाप दियो तो पूरा चला जाए। चला ठीक है, तू 40% ले लिया, 60% हमें दे दिया। चला ठीक है फिर। ठीक है। साहेब उनका कह अरे दिया। 10% हमरो रहे। कई पार्टी कहाँ गए? तो हाथ रख दे तुम जान। हाँ। आ, कई पार्टी इधर आओ। पैसवा तो इधर आओ। कौनो बात नहीं, लिए जा, लेकिन 10% लिए। हाँ, बताओ। ज्यादा ढिलवा ही रहबा ना। हाँ। बगियावा तोहार ले ले है, उखरबा बैठ के। अरे, वो बात कर जा है। मालिक, हाँ भैया, सुन लिया। आ गया, राम राम। राम राम, बुरा न मान्या। हाँ। हम तो चाहे दुई पेंदी के लोटा होई, यहुआरी पाई, वहुआरी खाई, कमाए खाए का मजदूर मनई। पेंदी बिना पेंदी समझे, के लोटा। समझे जा। प्रधान चौराहा बतियात रहे हैं। अच्छा, अच्छा। पैसा कौड़ी के बारे में आपके कुछ मैटर रहा आपके? हाँ, हाँ। कुछ होए हवावे के ना है ना। हाँ। कुछु देहा वहा ना, प्रधान कुछु कहवे ना पाइए मामा। हाँ। बोला चाला ना, चुपाई मारे बैठ जा प्रधान से बतियाए के। ई लेबरवा कुछु कहत रहा का हो? हाँ यार, कहत रहा जौन है, कुछु होए वोए ना। प्रधान। मौके प्रधान है, डाल दिया ना, और तुरंत सब पानी निकाल लिया। अब तू है, मौके रुपया वाला है, ठीक है? प्रधान। तोका दिक्कत न ले, हाँ। प्रधान, चला के खेत देखो नापो। चला, ठीक है, चले। आओ। चलाओ। चला नापा। चला नापा। नेकपाल साहब, हम ससवाए रहा तोहरे। अरे, अब एक एक जने काम होए भाई। हम कहें साहब ना, 20,000 तो पार्टी दिए, ठीक है? कोई पार्टी? कोई पार्टी 1 लाख देते हैं। यो नाप लिख दे ना। अरे, 90 हुआ, 100 90, प्रधान काका, हम खूंटा ऊंटा ले ले, यही गाड़ी। हाँ, ठीक है। एकदम सीधे पकड़ा। हाँ, बिल्कुल साहब, हम सीधे पकड़ा। बस इधर, इधर से सीधे नापो। रुका, रुका, या घुसका है यहाँ, या। अरे यार, अरे वाह, हुआ निसनवा लागा भैया, या। उससे ना मतलब भाई, पहले अरे रकबा मतलब पूरा कैसे जोड़ा। भाई, रकबा जोड़ा पूरा ना। अरे तो हियाँ से रकबा नापा ना। उसने ना देखा, खतौनी न पुआ है, ये कोनो बगिया गाँव पंचायत ना बटोरे है, ठीक है? बगिया। चुप रहा, रकबा पूरा नाप ली तब बताओ थे कितना भाई। अच्छा। सीधा सीधा नाप लिया। तोहरे सबके काम जाम लागना ना प्रधान और खूंटा गाड़ तब यहाँ। इधर से धर सीधा। हम यहाँ खूंटा गाड़ी काका। 2 रुपया खूंटा हम दे दिया तुमका। अच्छा, ठीक है, तब भले तो नहीं भले बनाई भाई। हुआ। ठीक है, हम पैसा या सर, ये हम हमारा है, ऐसे जबरदस्ती हमें लागत पैसा दे देन का। हम तोहरो तरफ से पौबे, वहू तरफ से, आपका मजदूर मनई है। पैसवा दे देन ये सब का। ये सब कुछ पैसा वैसा ना दे यहाँ। खोदा हो, इधर के खेत आई? ये खूंटा कहाँ से कुछ गाड़ता है? अरे ये भैया कहा था ना, इनके जमीन नहीं। अरे यार, तू वहाँ अरे यार, इधर गाड़ा। ना, गड़बड़ कुछ नहीं। ये ना, ये पे, ये पे, ये पे। जहाँ मीटर आवे, वहाँ गाड़ा यार। ये पे गाड़ा। ये करो, ये करो, ये करो। ये जबरदस्ती है, ए। अब हमारे तोहरा गड़बड़ हुए। ना, गड़बड़ ना होत बा। हम लेबर होई बस। अच्छा, ठीक है, साहब, सुधार कुछ ना बोलते। बात करा भैया, हम काम करी, हम तो मजदूर बने। ये खूंटा पे गाड़ा है। यार गाड़ा हो। वही ऊंचा लाओ, झूठे इतना बगलवा ठोकवा दिया ना, दोबारा हुआ नहीं है, खेतों में ना पे। गाटा नंबर भूल जावा तू, गाटा नंबर। नंबर दिखावा आपने। ठीक है, आगे जाके देखो। इनके आगे जाके 307 है, और तोहार 302 है। हमें निहारा ना। ठीक है। वहाँ जाके गाड़ा। साले दूसरे गाटे नंबर खराब है। 302 या हियाँ से भाई। 302 ये पे से भाई। हाँ। ये पे से 302। साहब। 302 ये साहब। पे से भाई। ना भाई। ए साहब। अरे आजा, या ये ना हो, अरे ना बोल दिया। ना दिया। ना, ना। एरी वाला नपू। ये सही नापा रहा, लेकिन ये अरे, फोटो तो ना डाला, एरी, एरी, आ देखा। वो नहीं जानी दूसरे खेत। हाँ। तो ठीक है, बब्बा, ये वाला के करावा जाता है, तो उधर के ज्यादा उठा। अब हमारी बोल चला, ठीक है। अब हम तो समझ लिया। अरे यार, तू खाए वाए यहाँ कुछ की ना है? चला। खाए वाए यहाँ कुछ की ना है? अरे साहब, निशान बता खाए ले चला, चौराहा समोसा मोसा खवाओ। का यार, खाना ना बना है का? हाँ, वैसे सुबेरे से दौड़ावत आता है पीछे पीछे। अरे तो वह जान लिया, 10,000 और ले लिया। 30? 30 ना, 1,10,000। खड़ा, खड़ा ना पाओ। ए, ए, खड़ा ना पाओ, खड़ा ना पाओ, खड़ा ना पाओ। ये इनसे तो रहा, यहीं से यार। हाँ, हाँ, यहीं तो है भाई, यार, चलाओ। ए साहब, सुन लिया। सही से नापा, और नाही तो का जान ले, नौकरी सस्पेंड होए। सस्पेंड ना हमारो होए। घूसखोर समझता हमका का? उठा के अंदर करवा दी। ये ढकुलवे रहा है। ढकुला ना है। न तो नहीं कहे। साहेब, ए प्रधान जी। ए, ए, सालो जो। काम हुआ यो, अरे, का कैसे? होता है? नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं समझता ना। हाँ, धर। ठोक, रुक जा, ठोक। ऐसा खड़ी हो गई, खड़ी हो गई। खूंटा गाड़ता, खूंटी गाड़ता, हाँ। हथवा दूर जाएगा। लाग गो भैया, ना जाने। साले उठा के प्रधान काका ही नहीं इनके काम करा। बड़ा याद का भोकदार का। ले लिया दुई। नशा में हाँ, सही से रहा, ठीक है। ले लिया काका, काका दुई लिया, एक मुला खत्म कर दिया। कितना? 2 लाख ले लिया। देखा, चुप रहा भाई, नहीं बे हम केहू के ना पाब, दोनों जने भाग जाब घरे, अपने अपने ड्यूटी पे चला जा भाई। चुप रहा, चुप रहा। प्रधान, ए प्रधान। हाँ, बताओ। एकदम फिर से पितवा धरा तो। ठीक है साहब। एकदम धरा। ये हाँ, सीधे भाई। ये खुटा है, पकड़ जे, तू उठाई तो। अब है? हाँ, ये कौन बात है? हाँ, इधर। ये रहा भैया। वही बात है। ए लेबर आदमी। हाँ, प्रधान। ये बात ठोका है के? 3 हाथ ज्यादा दे रहे हैं। अरे, तो थोड़ा का और बढ़ाए के हमसे नहीं, ले लिया। अब ना बढ़ाए पाऊँ। नौकरिया चली जाई, हम ना बढ़ाए पाऊँ। कुछ ना, नहीं, नहीं, बस ठीक बा, यही पे। उनका थोड़ा और दे दिया बढ़ाए के। साहब, नहीं। ए साहब, हाँ। एका नपवाई दी? अब रहा ना, कोई नाप देने का। चला, ठीक है, होई गया ना। नाप देने। अब भैया है, सभी समझौता कैले, नाप दे सबके, ठीक बा? बिल्कुल सही। अच्छा। फोटोवा ये है, लेकिन जा रहे हैं यार। प्रधान काका, रोजी रोजगार हमारा चालू है ये। फोटोवा ये है भैया। काहे काम और ना पावत है कहूँ का? काका कमावा। लाग गा हुए, जा, जा, नहीं, गोड़े में ना लागे। जात रहे, लाग गा। गोड़े में ना लागे। अब सुन लिया। प्रधान है, खतौनिया सब चली जाए। हाथ प्रधान। अभी पकड़ के अब कौनो दिक्कत करी है, कौनो दिक्कत करता है सभी, हाँ। तो उठाए के एप्लीकेशन कोतवाली डारो। ठीक है साहब। 307 मुकदमा कह दे, भुला जाइए। वहीं आ गए मुँह पे फिर। तो बयान आवे। तो साहेब, शौच परे, जैसे हाग लिए तो शौच परबे करे। शौच ना पौवा मत लिखी। काहे? शौच ना पौवा। हथवा बांधे रही है इसे। वो प्रेशर वाला ना आए बा का अब? अच्छा, अच्छा, साहब। मच्छर मार वाली, सावधान। जो स्प्रे मार। लेखपाल साहब, हाँ। थोड़ी हमें सबके लिहाज रखा। आओ। पैसा अब तुरंत भेजवावा थे, अरे, यही बाटन हम अबही बताओ ता जो ना। प्रधान। हाँ साहब। बड़ा होई गया। 1,10,000 उधर से और 1 लाख इधर से। 2 लाख। 2 लाख 20, 10,000 होई गया। 2,10,000 रुपया भया है। 60% हमार रहबे करे। हाँ। और जौन तोहार कंपाउंडरवा है। 10, ओके दे दे 10,000 ना। सही कहा था तू। 1 लाख दे दे, बांट दे। तो हाँ, 10,000 फिक्स हो गया। हाँ, फिक्स रहे, वहाँ तक तो चवन्नी कम ना होए। एक काम करे कि शायद दोनों झगड़ा लड़ा दिया फिर से। पहले चला बिहान काठी भेड़ा वेड़ा कटावा जाए, और वही बनाए। और लावा जाए बोतल। कल बुधवार है, आईबी वाली चले, रॉयल स्टार ना चला। कल यहाँ कौन दिन आए? कल यहाँ बुध है। सावन लागे बा। सावन हमें सावन से मतलब ही ना हमें तुम कोनो। सावन हमें तुम्हें भादो देखे के बा। खाए पे हमार तरह जहिया रहे भाई। और जब तक कलमिया रहे तब तक को पैसा टेंशन। चला ठीक है, चला, चला। चला ठीक है, चला आओ चलिए। चला। मालिक, हाँ। हमार मन कहता लेखपाल साहब कहे ना, हाँ। बांध लिया वापस, तो खूंटा उखाड़ के फेंका। हाँ, बांधा। ए, ई का आए हो? का भाई, अब चला जा। ना, ए। ए, बहुत। तो का कराता है भैया? अरे यार, बांधा। ये का आए? ये कौन बात क्या है? अरे, बस, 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 जान जा। अरे, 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 दिया भाई। हो, हो।